बड़की जेठानी, हमरे रिंकी के गोड़वा बहुतै पिराती है, तो नाई है गोड़वा पे अपने बैठाए लियो। वहाँ से चल दिहे हई, हमहू चलबै, हमहू चलबै। ओकरे बाद में नाई देखिन के केतना ठंडी है, वहाँ से चल दिहे है सपरि के। तो के बैठाए लिहे? के बैठाए लिहे? ए जेठानी, अरे कुछ गइबू बजइबू हो कि ऐसे सूने सान चला जाई? ललका देवरानी, ए ललका देवरानी, काहे चुप्पी मारे हई हो? हाँ? ललका देवरानी, देर ना करो हो, नाही तो ठंडाए जाई तो नाही नीक लागी। चलो सखी सरजू नहाय अयोध्या में, चलो सखी सरजू नहाय अयोध्या में, चलो सखी सरजू नहाय अयोध्या में, चलो सखी सरजू नहाय अयोध्या में। वही रे अयोध्या मा पंडा बहुते हैं, वही रे अयोध्या मा पंडा बहुते हैं। चलो सखी 51 रुपया चढ़ाय आई, चलो सखी 51 रुपया चढ़ाय आई, चलो सखी सरजू नहाय अयोध्या में, चलो सखी सरजू नहाय अयोध्या में। वही रे अयोध्या मा मंदिर बहुत है, वही रे अयोध्या मा मंदिर बहुत है, चलो सखी चप्पल चोराई लिहा जाए। ई का रे रिंकी, ई का, हैं? जावा जात तनी नहाई धोवै खातिर, जतना पापी पुण्य है उतना उतारे खातिर, तब ते चप्पल चोरावे जाती हिस, हैं? चप्पल चोराए के लेके अइबे? अरे बड़की अम्मा, वही घूमा टहरा जाई, देखा जाई नीक नीक नवा नवा चप्पल, ओकरे बाद में बोरम भर के लेके वहाँ से चली आवा जाई, रुका नाई जाई वहीं। सखी ये बातें जमुना के तीर पे हुई, सखी ये बातें जमुना के तीर पे हुई। नदिया किनारे श्याम गौआ चरावे, नदिया किनारे श्याम गौआ चरावे। सखी मैं जानू हो, सखी मैं जानू गौआ अहीर की रही। सखी ये बातें जमुना के तीर पे हुई। नदिया किनारे श्याम लिखनी करते हैं, नदिया किनारे श्याम लिखनी करते हैं। सखी मैं जानू हो, सखी मैं जानू लिखनी वकील की रही। सखी ये बातें जमुना के तीर पे हुई। हो सखी ये बातें जमुना के तीर पे हुई, सखी ये बातें जमुना के तीर पे हुई। नदिया किनारे श्यामा बसिया बजावे, नदिया किनारे श्यामा बसिया बजावे। सखी मैं जानू हो, सखी मैं जानू बसिया फकीर की रही। सखी ये बातें जमुना के तीर पे हुई। अरे बड़के बप्पा, केतना टाइम लागी अयोध्या पहुँचे मा? हमरे बहुत तेज से भूख लागी गवा है। अब तनिको भर नाई बर्दाश्त है कि बर्दाश्त होइ जाई। अरे रिंकी, चुप्पी मारे रहो, चुप्पी। ज्यादा नाई, दुई गाँव नाघे के बाद मा अयोध्या पहुँच जावा जाई। पहुँच के वहीं अपन लकड़ी कंडा लइके चलते ही न, गठरी मुठरी बांधि के वहीं चार ठो ईंटा हेरि लाई। ओकरे बाद मा वहीं कंडा सुलगाई के, भौरी भाटा लगाई के, दबाई के खाई लिया जाई। ओकरे बाद मा चल के तब सरजू जी मा बुड़ुक्की मार मार के नहावा जाई। हाँ, हाँ, बड़की अम्मा, तू एकदम सही बात कही है, लेकिन जल्दी बड़के बप्पा चलाओ रिक्शवा, कवन मेर के चलावत हो? अरे बच्चा, देखत नाई हू, चार चार जनी लदी हिन, त भला हम फुसकाए पाइत हैं? पातर दूबर देह लिहे हन। खबरदार, खबरदार, जो एक्कहो कदम आगे बढ़ायो, तो मार देब गोली, सब गिर जाबो। एतना है जाने लिहो। बाप रे दादा हो, देखो, हमरे चोरी चोरी केस भतारी काटो लोग चल दिहे हैं अयोध्या नहाए खातिर। ये भतारी काटो बिटिया लोग, बताई दिहे होती तो तोहरे सबके जबनिया खियाई जात। अउ तै रे बुढ़िया भतार काटी, तै बताओ, दिनौ रात वहीं गड़हा किहे रहत है, दिनौ रात वहीं गड़हा किहे रहत रहे, एक जबान कहि देते तो कुछ तोर कम होइ जात। अरे मोटका दुलहिन, हमरे बचन सोचन कि तू जइबे नाहीं करबो, यही के नाते हमरे जल्दी बल्दी मा भाग आयन है, ठीक है? घुमाओ, घुमाओ रिक्शा, यही लागे घुमाओ, घुमाओ। ये भतार काटो लोग, जहाँ ही होत है वहीं चल देत ही, सज सपारी के, वहीं एक्को जबान नाहीं कही हैं कि मोटकी रे, फलनिया रे, तहूँ चलबे कि नाहीं चलबे। ए बच्चा, गलती होइ गई, माफी चाहित हन। नाहीं है, चली चलो संघरिया मा, तुहूँ आई गई है तो का करे खातिर बंदूक देखावत ही? बंदूक देखावत ही तो हमार वैसे परान निकरत है बच्चा। बंदूक ना देखाओ बच्चा, ना देखाओ। ए बुढ़ऊ, ज्यादा बोलबो तो अब्बे तुहें उड़ाई देब। ज्यादा बोलेव ना, ठीक है? चुपाई मार के रिक्शा घुमाओ। केहू के नाहीं जाए के है अयोध्या, हम नाहीं जाबे तो केहू के नाहीं जाए देबे। बस। बाप रे दादा, घरही में बैठी रहि गइन चोरी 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 चोरी, भतार काटो क बिटिया लोग चल दिहे हैं हरजइनिया लोग। ई नाई कहिन कि मोटकी तहूँ चलबे अयोध्या नहाए खातिर कि नाई जाबे। बताओ, रोजे सभे तीर्थ स्थान पे जाते हैं, लेकिन एक्को जबान नाई कहे है कि कह दिहे हुए। चलो घरे सभे, सब चलो घरे, केहू के नाई जाए के है अयोध्या पजोध्या, ठीक है? सब घरे नहाओ।